बा। का? सब पूरा काम गाँव को ओके करत, मगर ये लेटरिन खाई जाता है। लेटरिन खाई जाता है? हाँ, लेटरिन के नहीं देते। चलो ठीक है, सबको मिल जाए। अब तो ग्राम सेवक नहीं आए, अब पता नहीं कहाँ तक खड़ंजा बिछा, कहाँ तक नहीं बिछवाए। हाँ जी, नमस्कार। अरे आवा, आवा, बैठा। हम कब से तोहार इंतजार करते ही। अरे प्रधान जी, का बताई, पच्छू कइती वाला खड़ंजा उखड़वाए रहे। हाँ। वही काम चालू है। तो जौन है, चार गाड़ी ईंटा आ चुका। हाँ। और तीन गाड़ी बालू आ। और 6000 रुपया लेबर बांट दे बीच में। अच्छा, तो कई खड़ंजवा, तोका उहो वाला कह रहे, जो उनके दुअरवा आए हो, जब आए रहे कई वाला। अरे, वो सब बहुत लफड़ा मनई, यहाँ पर लोग छोड़ दे, बंद, उनका लोग कभी परेशान होत कुछ। हाँ। और बम्बा के रिबोर कट हो, कट नहीं? बम्बा के रिबोर 10 हो चुका। 10 हो चुका है। 10 हो गया, 25 में चालू हो गया। 25 चढ़ा दिया ना? 25 चढ़ा दिया। सही करा, अच्छा करा। बार बार मौका ना मिली, ऐसन बढ़ा के एक बीता काम करावा तो डेढ़ बीता में लिखा करा। नहीं, दो ही कर देना, कहाँ से आई आप? और सही बा, उहो सही बा। तो कहाँ से आई साहब? हाँ, नहीं, ठीक है, ठीक है। आई, हिसाब बिल्कुल सही रखा कि अगर आवे जांच उच करे तो कहूँ से पकड़ ना आवे। जान ले प्रधान जी, 500 रुपये बालू लिया होता है, 900 रुपये बालू दिखा। बस सही है, सही है, सही है। हाँ। नहीं, सही है। तो जवान, ई बतावा। हाँ, प्रधान। खड़ंजा वाला काम होइ गया, हाँ। बम्बा वाला काम होइ गया। हम अपने भैया कॉलोनी वाले इतना दिन से समझावत ही, भैया मान जा। हाँ। भाई भाई के मामला है, ओकर जमीनी विवाद है, तनिक ओकर जौन बा रजुआ कॉलोनी, मानत नहीं हम प्रधान ओकर जी चढ़ाया। हाँ, हाँ। प्रधान जी, भैया जय राम। जय राम, जय राम। बैठा, बैठा, बैठा। और प्रधान जी ठीक बा? ठीक है, बैठा हो, बैठा। का बात है, बताओ। बात का बताई भैया प्रधान जी, बात तो बहुत बड़ी हुआ है ना, ना ही देखा जाए छोटी हुआ है। का भाई बतउबा? हमरे दोनों भाई के बीच में झगड़ा फंस गई है। अरे, वो तो आज महीने चला दे तोहार उनका झगड़वा। हाँ, जौन पंचायतिया कराए रहे। आईना एक दुई बार समझौतो कराए हैं। अब जौन पंचायतिया दुई बार कराओगा। हाँ, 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 वही बात है। तो का नहीं मानत है? कहाँ मानत है? कई दाएं उनका कहे भाई, छोटवार भाई है, समझ ले, आपस में समझ ले, काहे बरे गांव देश बटोरा जाए। नहीं मानता है। अरे भाग। फिर झगड़ा भाई, फिर झगड़ा होइ गई। तो अब मजबूरन फिर हम आपके पास आए। अच्छा, कहाँ आए हो? कहाँ है? पता नहीं कहाँ है, अगर नंबर हो फोन कइला। परदेस में घर आए हैं का? हाँ, हैं घर है, मगर ई नहीं मालूम भाई, समय कहाँ है, कहाँ। देखा कहाँ। अब इनकर फैसला कराए ना तो करावा, कोनो उपाय इनका कराए तो फिर। बिल्कुल भैया, अरे। भाई, जो ना है, थोड़ा से इनकर छोटका भैया बा, कुछ रद्दी टाइप का। रद्दी का भैया, पता नहीं केकर दिमाग लेके चलत है, कई दाई कहत ही भैया। हेलो। हाँ भैया। कहाँ हो? घर वही है। घरे है ना? हाँ। तो ठीक है, तू यहाँ मंदिर पर हम बैठा है यहीं। तोरे बड़का भैया आई यहाँ है। अच्छा। हाँ, यहाँ आओ जल्दी, तू जितनी जल्दी हो यहाँ आवा। ठीक है। आवा। तो उनका हम बोलवाए ही, ठीक है? हाँ, बहुत अच्छा करन प्रधान जी, बोलवाए ली हैं। चला तू हमका वोट दिया, हम तोहरे के बोलब। जय राम। ठीक है, जय राम, प्रधान जी, हम चाहत है फैसला बैठा। होए। बतावा प्रधान जी। ई बतावा, दुई बार तोहरे इनकर हम पंचायत करा चुके हैं, तोका कहा दे खूंटा उचार ला, तो काहे नहीं उचारता भाई? ए प्रधान जी, हम वो खूंटा न उपारब। न उपारबा? सब बात है, हाँ। ई काहे? ई काहे का? ये दूसरे जगह ज्यादा ले आए, यहाँ बरे हम आप मुँह तक बढ़ा के लेते ही। अरे यार, तोका हम समझावत ही, ज्यादा लिया है तो तू कहूँ ज्यादा ले लिया, लेकिन यहाँ जो नहीं। नहीं, चरही लगे, ये छोड़े न, बताओ, ये छोड़े चरही लगे, एको बीता छोड़े हुए, बताओ ये। कहो। प्रधान जी, ठीक है, कुछ हमार मजबूरी रही, नहीं छोड़े। हाँ। हम इनका देख तो कहत ही। नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं ना, खूंटा हमार वही रही, वो हुआं नहीं छोड़े हैं, तो हम हुआं ना छोड़ब। लेकिन एक चीज है, खूंटा तोका उचारे के पड़ी, सीधे न उचरबा तो टेढ़े उचरबा, खूंटा तोका उचारे के पड़ी। समझत है प्रधान जी, समझत है। का समझता है? समझत है, तू पक्ष पकड़ता है। पद पकड़ता है। किधर बची? तोहका प्रधानी में तोहार मदद करे हैं, हाँ। सपोर्ट करे हैं। हाँ। हम तो करे नहीं उतना तोहका। हाँ। यहाँ बरे तू पक्ष पकड़ता है। यार, का बोलत हा भैया? अरे होई, तू चुप रहा। नहीं, हम सही कहत ही। सुना। सही कहाँ कहत हा? अपने मनई के दुनिया पक्ष लेता, उ हमरे चुनाव में सही है, दिन रात मेहनत करे, हमका उठो दिए, तोका कहत रहे तब तू कल्लू के पीछे टहरत रहे, नहीं माने हमार बात, लेकिन यहाँ हम एका वचन दे दिए ही कि खूंटा उचरवाउब, खूंटा तक एका देवाउब। तू वचन दे दिया तो अन्याय करवाऊ बा, ठीक बा। हाँ। ठीक बा, तू करवावा। हाँ। हमहू चलत ही तूफानी सिंह विधायक के बुलावे। हाँ। और उनहू रही साथ सामने तबे पंचायत होई। तो तूफानी सिंह विधायक का कहले, गांव के मालिक हम हई कि विधायक हैं? अरे तो उनहू तो विधायक हैं अपने क्षेत्र के, ई क्षेत्र के विधायक हैं। तो ठीक है, तू विधायक का पावर देखे चाहता, दिखावे चाहता हमका लोग का कि हम विधायक के बुला लेब का भैया? हाँ। हाँ? चला बुला ले, कौन इन बुलावता? चला मंगर के बुलउबे हम। बुलउबे ना? हाँ, मंगर के। कै बजे? मंगर का उनसे बात कैले बताए जब दोपहर। नहीं तो हमका बताइ दिया, नहीं तो हमरे जानता प्रधानी में इतना काम बा, हुआँ जा, हुआँ मारपीट बा, हुआँ खड़ंजा है, हुआँ कॉलोनी चाहे। टाइम ला प्रधान। 2 बजे? 2 बजे सब जने आवा, 2 बजे हम उनसे चलते हैं, बहन बतियाई ले, 2 बजे को उनका बुला लेते। चला ठीक है। हम कही थी भैया, तू खूंटा ना उचारे बरे, अब विधायक के बोलउबे? नहीं, तू प्रधान के बोला। गांव देश का प्रधान से लेके और सुरेश भैया, तू घबरा ना, विधायक ना है, सम्मानित व्यक्ति यहाँ है, बच्चा भैया, ठीक है, एक केहू के बात ना मानी। कुछ नहीं, आवत विधायक। ठीक है, तू विधायक जी बुलाओ, मंगर के 2 बजे ना? मंगर के 2 बजे। चला हम आज जाब, जा, जा। देखी जा खूंटा, भाई, जौन करता है ठीक है। खूंटा कैसे नहीं उचारा था यार? चाहे विधायक बुलावा, चाहे जौन बुलावा, जब हम तू ना समझो तो फैसला कहाँ से? अरे यार, खूंटा तो हम ऐसे 1 मिनट में उचरवा देब, खड़े खड़े, तू खाली रहा बस। अब प्रधान जी, आप ही समझे ई मामला, हमार भाई भाई के समझौता कराई दे। हाँ। अब ये कहा था हम तूफानी लाल विधायक अरे बोला। वो तूफानी सिंह विधायक बोला था, विधायक का करी? हाँ? कुछ ना करी, केवल हमरे भाई गांव देश में हंसी करें। उनका भौकाल, भौकाल है यार, विधायक बस वही बन गया। हाँ, अरे, चांस बन गया, बहुत विधायक देखा गया है यार। 20 साल गांव के मालिक हम आई, गांव के मालिक हम आई, विधायक कुछ ना कर पाए। तू खाली लगा रहे, जैसे साथे लगा, साथे लगा रहे बस, बाकी तुहार तो ठीक है, प्रधान जौन जी, गांव का मुखिया मुखिया हो। हाँ, तब हो। मुखिया के बात ना माने। ठीक है, तू जा काम धाम करा और जौन है ओका रजिस्टर पूरा तैयार कर ला। ठीक है, ठीक है, जा, चला। ठीक है, प्रधान जी, ठीक है। टाइट रहना, जी, ठीक है? जी। दो पक्ष का झगड़ा है, जी। कुछ भी हो सकता है। जी, जी। हाँ। अरे यार, तुम चश्मा ऊपर करो। कैसे चड्ढी पहन के आते हो तुम? विधायक हैं हम, कुछ हमारी इज्जत मर्यादा रखो। एक तो यहाँ का प्रधान देखो, रोड नहीं बनवाया। हाँ, विधायक। हाँ? इतना पैसा उसके खाते में डालता रहता हूँ। भैया, अरे जय राम। जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। खुश रहो, खुश रहो। बाकी सब ठीक है ना? ठीक है सब। आप अरे, आपके प्रधान जी नहीं दिख रहे हैं? हमरे प्रधान जी आवत नहीं। हाँ, विधायक जी बैठे, आवत हैं। ठीक, ठीक। बैठे आप। अभी बेइज्जती मत कराना, इसको टाइट रखना, ठीक है? हाँ। प्रधान जी, आज एक पंचायत हो गई है। पंचायत आज बहुत अच्छे ढंग से हुई। बात तो थोड़ा से कहत रहे, चला गाँव कौन हो है। आज एक तरफा पंचायत हुई। हाँ। देखिए, विधायक तूफानी सिंह आए हैं। कितना तूफानी सिंह आए हैं क्या? हाँ। हाँ, हाँ। जय जय राम भैया रा। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम। भैया जय राम प्रधान जय राम, जय राम। आओ भैया विधायक जी। जय राम, जय राम। जय राम। बढ़िया है। बैठे प्रधान जी। हाँ जी, बहुत लेट आ पाए। अरे ठीक है, ठीक है, ठीक है। चला बैठा, बैठा सब। बैठी? हाँ, 2 बजे के समय दिए रहे ने। अब हाँ। समझा तो है। हाँ, हाँ, अरे बैठा, वो काम तू जानब ना। हाँ। और विधायक जी बताओ। बढ़िया है, बढ़िया है। का समाचार है? सब बढ़िया है प्रधान जी। हाँ, सब एकदम ठीक ठाक है। हाँ। बाकी सब ठीक ही ठाक है। ये लोग चलत का प्रधान? अरे जरूरत पड़त है, कहाँ का जनते हाँ, हाँ, सही है। हाँ। लाइक हम हुल पहले तीन चार ठी चलत रहे, सब फेंक दिए गड़ही में, क्योंकि अरे आप लोग का के पूछत, हमका लोग का बहुत दोस्त दुश्मन है। हाँ, सही है। चार जगह जाना आना है। सही है, सही है। सुरक्षा के लिए रखे पड़ा था। बहुत खेले जाने प्रधान जी, खेले सब। हाँ, अब आप लोग का ज्यादा खतरा है, ये ले चला, ठीक है। लफड़ा ही काम है, लफड़ा काम करबे करते। हाँ। सिर्फ जगह जमीन ले ही। इनका लोग का तो और का दुश्मनी। हाँ। नहीं यार भैया, ऐसी बात नहीं ना कि लफड़ा ही काम, हर जगह लफड़ा ही हो। हाँ। लफड़ा पहले होत रहा, अब लफड़ा नहीं। लफड़े वाला काम तो करबे कर। नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं। तब बतावा विधायक जी। हाँ, तो इनकर लोग का का मसला है प्रधान जी, आप समझाई नहीं पावत हा। अब आप आई या भाई, हम तो दुई बार इनकर लोग के पंचायत कराए। हाँ। मनते नहीं, नहीं मिला माना था। अब हमका ही समझ ला, मजबूरन आवे के पड़ा, हमार इतना मीटिंग जरूरी रहा वहाँ जाना। हाँ। लेकिन ये बेचारा बार बार फोन करके चार जगह से प्रेशर डलवा के हमको आना पड़ा, इसकी भाई सुनना पड़ता है। ठीक, ठीक, हाँ। ला पूछा भाई, पूछ ला बात। देश के मसला है, मैं तो समझा था कि प्रधान जी आप समझा लोगे, अब लेकिन आप एक छोटा सा मामला नहीं समझा पाए। अब यही आज 20 साल के समझ ला रिकॉर्ड होइ गया, 20-25, पंचवर्षीय चलत या प्रधान जी। मानब, मानब। या जितना गाँव वाले आए, सही है। लड़का सियान से पूछ ला, आज तक हमरे बगैर इजाजत के बराबर। गाँव में पुलिस कदम नहीं रखे। नहीं, नहीं, नहीं। लेकिन अब इनकर लोग का ऐसा झगड़ा लिया खड़ा कर देता है कि बताओ विधायक तक के बोला लिहन। हाँ, काल पुलिस दरोगा आवे लगी। हाँ, वही लगी। ले ठीक है, आप आइए, पहले पूछ ले, सुन ले काम। एक कमी है विधायक जी, हमारे प्रधान जी में। का? सब पूरा काम गाँव को ओके करत, मगर ये लेटरिन खाई जाता है। लेटरिन खाई जाता है। हाँ, लेटरिन क्यों नहीं देते? चलो ठीक है, सबको मिल जाए। अभी जिसका जिसका नाम आता है, ऑनलाइन हो जाता है, उसका मिल जाता है। रिकॉर्ड हमरे प्रधान जी का। अरे ठीक है, होता रहता है। सब काम अच्छा हो तो काटी खराब हो। हाँ, प्रधान जी, अब चार जगह हमहू जाए थे ऐसे, हमहू जात है, चार मनई वोट देता है, चार मनई गरियावत है, सुने के परत है। हिस्सवा तो हमें आपो लोग, आपो को बना था। अरे ला, काहे नहीं? चाहे थोड़ा ही खात हुआ, लेकिन खात है तो पर आप तो चार ही छह गाँव देखा था, हमका लोग का तो पच्चीसन गाँव मिला। ठीक है विधायक जी, देखा, हमहू का है, हाँ, तो आप गाँव देश के बोलवावे। वो सब आए तो बैठा रहा, दोनों मिला है, बाप पूछत आपके बोलास के। हमका बुलाए नहीं। वो पूछा उनसे पहले, सारी बात पूछा। भैया आवा। अब देखा, हमहू लोग आए, यही प्रधानो जी आए, आपके गाँव देश के लोग आए और आपके भाई भी हैं। अब का जौन है दिक्कत है? देखा विधायक जी, बंटवारा में चरही लगे, इनका एक हाथ ज्यादा मिला। हाँ। ठीक, अब गोरुवारी में जब हम एक बीता बढ़ाए खूंटा गाड़ ले, तब ये प्रधान जी के बुलाए लेन। प्रधान जी पक्षपाती करत आए, कहत आए, "खूंटा हटावा नहीं तो तोहका लोग के बहुत बुरा हो जाए तोहरे साथे।" प्रधान जी, काहे बात रखत है, खूंटा हटावा? भाई, उ जौन है, सब दिन हमरे साथे लगा रहा। हाँ। चुनाव से लेके पूरा दौड़ धूप, करमेसिंग करब, दारू बांटब, मुर्गा बांटब, सब करे बा, वोटो दिहे बा। हाँ, खड़ा हो। हाँ प्रधान। खड़ा, वहीं खड़ा रहा। ई बतावा। हाँ। हमरे साथे बहुत मेहनत करे हा। बहुत, बहुत। इतना मेहनत करे कि हम अंदाज नहीं लगाए। एनहु कह रहे हो, ओटिया हमका दे बरे ना? हाँ। कह रहे हो नहीं? हाँ, हाँ। ते इनका जब कहे रहे कि ओटिया दे बरे, ते कल्लू के साथे चला गए। अब हमार अगर बहे बा, तो ओकर हम बहाब त हवे। नहीं तो भले बहे है, वो दोनों भाई भाई हैं, अब आपके साथे मेहनत करे है, का करबा, ओकरे एक भाई के मुन देबा? नहीं, मुना तो नहीं ना भाई, प्रधान जी, देखा। वो भी आपके ग्राम सभा का ही आदमी है ना, उसका भाई है। मान लो उसके पास टाइम नहीं मिला, आपके साथ सपोर्ट उतना नहीं रह पाया, हो सकता है वोट आप ही को दिया हो, ये आप बोल भी नहीं सकते कि हमको वोट नहीं दिया। एक भाई अगर साथ में लगा है, दूसरा नहीं समय पा रहा है, आपके साथ नहीं चल पा रहा है, वोट आप ही को दिया है। भाई, हम तो कहत ही कि हमरे लिए पूरा गांव बराबर बा। बराबर। पूरा गांव हमका वोट दिया। सही है। ओकर बात नहीं ना। लेकिन बात यह है कि इनका अगर सहूलियत से कहा तो मान जा, वो हमरे साथे करे बा, हम चलत माने तू वोट दिया, आज तू एका हियाँ दे दा, हो सके तो का हम आगे पीछे कहूँ, तू के गाद बीता हम ज्यादा देवाई दे। और ये कहावत और प्रधान जी, हमरे यहाँ मिले दादा रहन मुखिया, वो कहत रहन, "बुबू झुलनिया पहिन ला, हाँ। बुबू झुलनिया पहिन ला, आ नाहीं तो पटक के पहिनाब तब तोका पहिनाइन के परी।" नाहीं वही तो इनका अब आराम से कहा दे मान। प्रधान जी देखे, पटक के पहिरावे वाला काम ना करा, समझा था? कह दे मान हमहू विधायक ही। हाँ। समझा था? आप जैसे अगर कहा था कि हमारे साथ वो लगा था, हमरे साथ लाग करमेसिंग करे, हमरे साथ वो भले नहीं करमेसिंग किया, वोट किसी को भी दिया हो, लेकिन हम इंसाफ करते हैं। समझ रहे हो? हाँ, ऐसा नहीं कि एक ही भाई के पक्ष में एक ही तरफ जाना चाहिए, हमको दोनों का हक चाहिए। तो फैसला लड़ाई बिल्कुल नहीं होना चाहिए। का फैसला करता, बतावा? अब फैसला देखो, आप यहाँ के प्रधान हैं, आप जितना जान रहे हैं उतना हम नहीं जान रहे, लेकिन ये आप बोल रहे हैं कि हमारे साथ इतना किया, वो नहीं किया, तो भले नहीं किया, ठीक है, लेकिन सपोर्ट दोनों को करो। आप इस ग्राम सभा के मालिक हो। अरे विधायक जी, बैठ जा, बैठा। उहे त इनका कहत है कि मान जा। चला, वो आज हियाँ थोड़ा सा ओका दे दे, अपन तू खूंटा उचार ला। हाँ। खूंटा जहाँ तू गाड़े आ, एक हाथ के बात बा, एक हाथ तू खूंटा पिछड़ाई ला। आ ओकरे बाद अब हम तो प्रधान भाई, पंचवर्षी में बहुत बा जगह है, क्योंकि कोनो कोनो तुहूँ के खड़ा करवाए देबे, लेकिन इनके समझ में नहीं आवता है। अरे, वो गरीब बेचारे के इलेक्शन के चक्कर में मत डालिए। इलेक्शन देख रहे हो सर पे कितना खर्चा होता है, सारा मुसीबत। अब इलेक्शन में आप जनता ही है ना। तो एक मिनट रुक जा, बतावा हो, विधायक जी का अपना बताई दे, का कहा था कि जौन चरही लगे ला लिहा का ज्यादा? भैया प्रधान जी, हम हाथ जोड़ के विनती करते ही, विधायक जी, आप दूसरे गांव से चल के हमरे गांव में हमरे भाई के बीच के फैसला करावे आए। सही। सम्मान है, बहुत बहुत सम्मान है, आप आए हैं। आप इतने बात समझ लें कि हमरे भैया के बीच में खूंटा वाली बात अटकी है। हाँ। हमका दे देहन एक हाथ ज्यादा, हम खूंटा गाड़ ले। देत समय भी नहीं कहन कि हम हुआं चरही के अंदर हम खूंटा बढ़ाई गाड़ लेबे या अपन काम बढ़ाई कई लेबे। ई बात कहे होते तब वही लागे समझौता हो जात, तबो भी हम मानत ही, ठीक है। हियाँ नाही मिल पावत बा, तो हम और कहूँ एडजस्ट करे चाहत ही ना, तो वो बात पे काहे नहीं मानत? ऐसी काम माने, काहे नहीं मानत है? प्रधान, समझ लिया जाए, का इन्हन के लड़ौबा करी बेचारन के। समझ ले, समझा था? हम आप इलेक्शन वाले, तो? हाँ, गरीब बेचारे मर जाएंगे। कुछ दवाई उवाई तो फिर, हाँ? कुछ दवाई 10-20 हजार ऐसी। ज्यादा न लग, गरीब है, लेकिन ओकर खूंटा रहा है। हाँ, जौन कहबा खर्चा बर्चा देवाए दे। तो ओकर फिर देवाए देना विधायक जी का भाई, या तो भाई तेल पेट्रोल के तोहरो वही निकल गया भाई। आखिर, हाँ? चलो ठीक है। देखो भैया, झगड़ा लड़ाई मत करत जा, ठीक है? हमको भी जनता का प्यार चाहिए। आप भाई भाई हो, मिल घस के रहो, ठीक? अब प्रधान जी के माथे सब सौंप दे ही, न आपको तकलीफ होगा, न उनको तकलीफ होगा, ठीक है? ठीक विधायक। हाँ, जैसे होई वैसे सब सही हो जाई, लेकिन लड़ाई बिल्कुल मत करना। कोर्ट कचहरी के चक्कर में आप भी परेशान होगे, वो भी परेशान होगा। कोर्ट कचहरी के चक्कर में दोनों लोग मत पड़ो, ठीक? जो दो पैसा कमाओ, खाओ, घर पे रहो। ठीक है विधायक जी। हम तो पहले चाहत है कि छोटवार भाई है, सही। आप लोग भैया हमरे ग्राम प्रधान हैं, आप विधायक हैं। बराबर। हम तो चाहत रहे हैं कि आप ही लोग के न्याय से हमारे लोग का न्याय हो जाए। नहीं तो अब न्याय हो जाएगा। हम वो मंजूर कर प्रधान जी को हम बता दिए हैं, सब न्याय हो जाएगा, सब ठीक हो जाएगा। ठीक है, लेकिन उसको सताना मत। भैया ना हाँ, नहीं, बिल्कुल नहीं। भैया को समझाई दिया। नहीं, न उलझी भाई, आप भी उलझना मत, आपका भाई है, नहीं, हम ना उलझी ना। प्रधान जी। भाई, मगर जबरदस्ती खूंटा ना गाड़े और जबरदस्ती खूंटा ना उचरवा। और ये दबदबा वाला बात मत करना है, आपके तरफ से प्रधान है तो उसके तरफ से भी विधायक है, ऐसी बात नहीं है। कोई चीज लड़ाई झगड़ा आप लोग लड़ रहे हो, हम लोग का लड़ाई मत कराइए, हम लोग को भी समाज में रहने दो। विधायक जी, इतना चुनाव में आपके पीछे हम घूमे पूरा, अरे, और आप आज प्रधान जी से मिल गए और हम ऐसे कर रहे हैं। अरे पागल हो प्रधान, हम तोहरे मारा हम भाग के आए, सारा मीटिंग सारा काम छोड़ के, इतना इतना हमको बुलावा था हर जगह, दो जगह हमारा प्रोग्राम था, ये सब हमारे बॉडीगार्ड लोग से पूछो, अभी इमरजेंसी में हमको आना पड़ा। प्रधान जी से ऐसा कुछ नहीं, तुम जहाँ खूंटा गाड़े हो वहीं गाड़े रहना, ठीक है? बाकी हमारा आपका सब संबंध है, फोन से बात हो जाएगा, कोई दिक्कत नहीं, सब कुछ ठीक। ठीक। हाँ, सब मैनेज हो जाए। प्रधान जी। तो खर्चवा बर्चवा ले लिहा। खर्चवा ले ले, तोहका देवाई दे। हाँ, ओकर ध्यान में रखे। एक काम करो हो। हाँ। एक खूंटा नहीं उचारत है ना? नहीं। ठीक है, पड़ा रहा तो ठीक है, खूंटा गाड़े रहा, लेकिन अब खूंटा के आगे जिन जाए। नहीं, खूंटा आगे ना जाए। हाँ, चला ठीक है, ना उचारते हैं, खूंटा पड़ा रहा है, तो कम जो ना दक्षिण के देखा तो और बढ़वाई दे, जो ग्राम सभा है, ओकी बढ़वाई देबे, जाए दे, भाई ते हैं तो आज। हाँ, हाँ, प्रधान जी है तो ये बात मन की किया प्रधान जी। सही है। एकदम एक नंबर की बात की है कि हाँ। इनका उधर एक हाथ बढ़वाओ। हाँ। ठीक है जी बेचारा। ये मर्दानगी की बात आपने किया। लेकिन इनका कह दे चुनाव पास। प्रधान जी, हाथ जोड़ के कहा था, खूंटा ना उचरी, आ हमहू इनके बात मान जा। हाँ। मगर ये फिर भी आने मेहरारू के लेके हमसे न लड़। कहो। नहीं हो, ऐसी कोनो बात नहीं ना। ये खुदे मेहरारू के चक्कर में हमसे हमेशा बात करत रहत ही। प्रधान जी, हम बड़वार है। तो बड़वार है तो का बा, मेहरारू से लड़बा केहू के? नहीं। हाँ। ना लड़बे। हाँ। अगर अन्याय करबा तो तोहार अपने मेहरारू के नहीं मना कर दिया नहीं। हाँ? डांट दिया। हाँ, डांट दिया नहीं तो वो भाई बोली तो अरे परिवार भाई हो के ज्यादा ना बोला कर। प्रधान जी, हाँ। समय बहुत होता है। ये लोग कम बोला थी भाई। हाँ। मेहरारू पहले आए कि हाँ, ये तो गौना का सबसे बड़ी बात यही है। अगर मेहरारू ना बोले तो झगड़ा वही ना हो, है ना? और का जोन कहे। हाँ, हाँ, सब हो जाई। हाँ? प्रधान जी, बिल्कुल, बिल्कुल हो जाई। आप बेफिक्र। ओका ध्यान में रखा। अरे, बिल्कुल। बाकी जहाँ तक गाँव के जो है, सारा दारोमदार हमरे ऊपर है। जनता लोगों, चलत है हम। हाँ। चला प्रधान जी। जा, चला, चला, चला। ध्यान दे, गाँव उलझावा ना करा, तनी संभारे रहवा करा। आप कह दिया तो सब रास्ता वास्ता के ध्यान दा थोड़ा सा। ठीक, ठीक। इतना पैसा भेजा जात है। हाँ? चरपहिया नहीं, अगली बार चरपहिया। चरपहिया नहीं आए पावत, अगली बार चरपहिया आए, हमार रोड पूरा टूट गया है। अब की अउबा तो एकदम सही रही। ठीक, एकदम सब चकाचक करवा दो। चलो जल्दी। ठीक बा हो, अब कोनो दिक्कत नहीं ना? मीटिंग अटेंड करना है। चला, ठीक बा ना भैया? लेकिन दोबारा जौन है, चुनाव पाती होई तब की सहायता करा, सहयोग करा। ठीक है। अब खूंटा तोहार ना उचरी। अरे, पैसा है। ठीक हो ना? चल रही मऊ जल्दी आए। चला हो, कहाँ गा? हाँ। जा प्रधान। आओ। बहुत अच्छा न्याय करा। चला। प्रधान हो देश। चला, आओ, आवा, चला।